हाँ, माने के परी, तोर पतोहिया भले से करिया बाटी ना, लेकिन खाना बड़ा टेस्टी बनावत ही रे। दखिनहिया बहुत टेस्टी बनावत ही। मना तो भरते ना, या मना कहा तो खाते जाई, खाते जाई। कुल कुकरवा भंडिया कुल साफ कइ दी। बड़ा नीक खाना चुटुक के बनावेली। हाँ जीजी, ई बतिया तो बात है। खाना देखा तो जैसा कितना स्टैंडर्ड, और सकलिया देख लिया तो खाए के मन नाहीं करत है, लेकिन अब भूख लाग है तो खाए ही परी जीजी। अब तुम्हें नीक लाग है तो खाओ, खाओ जितना खाए पाओ, तुम्हें के रोकत है। अरे जा दीदी, हम बनावत खवावत कचाई गए हैं जब से हम बियाह कई के आए हैं। न जाने ये लोग कितना खा लिन दादा, कितना उसिन उसिन हम भरी बनाई करी दादा, हम कचाई जाई थे। इतना तो हम कहूँ नाई देखेन दुनिया में, हमरो नहीं रहा, लेकिन इतना खाना पानी नाई बनत रहा जितना यहाँ बनत। जैसे हरिया बनाई तो हरिया हुर्र होइ जात है, दिन में तीन तीन चार चार दाई बनावे के पड़त है। न जाने कितना इनके सब खात ही दादा, कितनी खवैया ही। ई बतिया तो है, ऐसे हमहू जरा कचाई जात रहा खवावत बनावत। अबे जाने ये रतिया छुट्टी मिला ला, जल्दी जल्दी सब खाए लेला, ओकरे बाद में सूत जाओ। ना दिन तो मनई कचाई जाई बनावत खवावत। आई जौन हमारा बड़की अम्मा ही, बड़की सासू अम्मा, वह बहुत ज्यादा खा लीन दादा, वह और जरा कचुआ दे लीन। उनका तो 10 मनई ढीरा एक्के ठू बनाई भगवान। ये ना जाने कितना खाना इनका ढीरा में अमात है दादाई। खाते जाइए, खाते जाइए, ढीरवे ना भरी, जाने कौन मेर का पेट हुआ है। वही कमरिया मरिया तो एकदम पिराए लाग है। अब जल्दी जल्दी खाए लियन कसा, ओकरे बाद में माज धोए सहित के धई दे, ओकर बाद जाई हमहू सोई दादा, हमारा पिराए लागत है। काम करत करत दिन रात यही में देह दशा कुल बर्बाद हो जात है, और हम कहिए कलूटी भुजंग हो जाए थे। हाँ, और हम कल्लू नाई पूछी, वैसे भी हमरे लगे नाई अउतिन, इतना दिन हो गए हमारे बियाह का, कल्लू तो हमसे प्यार ही नाई करतिन। आ नाहको बियाह हम कइलिहन, या घर में बहुत पछतावा होत है। जब मर्द के सुख नाई बाय तो जानो कुछ नाई बाय। तब का करबो भाई, जबरदस्ती केहू के अपने लगे बलाए तो सकत नाई। जब उनका मना कही तो खुदा यहाँ परेशान ना हो। वो जौन एक ठो बाटी गवा में पुनमिया, पुनमिया कही के, अरे वही के पीछे बौरान हाथ कलुआ, तो का करे तोहने लगाई? अरे कैसो, कैसो ह करियठा तू अपने कब्जा में कई लो कल्लू कने, हाथ से एक दई निकर जाइए ना तो तार कहूँ ना पैठारी लागी, ना नैहर में ना ससुरे में। कैसो कब्जवा लियो, हाँ, हम कह दीत बाटे फिर से, ना कही दीदी हमें बताना रही। तू बिटिया के पीछे पगलान बा कलुआ, हाँ। ओकर आज से हम नहीं जानी थे, तब से जानी थे जब हम आए रहन बियाह के, तब्बे से उ पिल्ले भरे के रहा, तब्बे वही पीछे पड़ा रहा, हरदम वही पीछे पड़ा रहा। वही पीछे छोड़वावे खातिर तो तुमसे बियाह करवाए दीहिन, लेकिन थोड़े नहीं जानत रही कि तू करिया ही कि गोरहरे, घूघटो में तारे घरा ले कराए दीहिन। अब आयु घरा तो सब देखिन, इसे और कल्लू तो से रूठा रूठा रहथिन, लेकिन अब उ कुल छोड़ो, अब कैसो तोहरे हाथे में बाटे, कल्लू के अपने कब्जा में कर लियो, चाहे सुख से चाहे दुख से, लेकिन करे के तू ही का है, जान लियो, कैसे करे के है तू जाना। हाँ दीदी, सही है कहा थी, कैसे तो करही परी, बिहान बताई वन्ने हम। वाह, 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 चपाई हुआ था दोनों भतार काटा लोग का। यहाँ नंदी नंदा बूढ़ी का कहू पूछते जचते ना है, ओकरे मने लड़वा चार समझत बाटिन। अरे अम्मा, भाई तू खायो नहीं का? ए पतोहिया, दिया नहीं का तोरे अम्मा का नंदियन का? कैसे दे दी सासू अम्मा, जब तारे दोनों जनी आए गए पहले चढ़े चुड़िया खाए लागी, तो कैसे दे दे? बनौते में कैसे दे दे? अरे बन जा तब बलौते सब का इकट्ठे निकलते तो अपन खाती हुई थी। अब तोरे से दोनों जनी मांगे लागी तो दे दिहन, हमारे में कौन गलती? यही पे मारे लायक है मौका पे चौका। अब सही है ना सासू अम्मा, अब तारे सब मांगत रही तो दे दिया गवा गए, अब बनाई दिया जात तब बेजहा निकल जात कि हो देखा दोनों पतोहिया खनवा खाई कवा मांगे नाई दिया थी, तो ये रात हमरे सब गलत डांट ठहर जातन, वैसा दे दिहन। अब इनके सबके बारे में तुहे सोचे के चाहिए ना कि इनके सब अभी खाई कि नाई खाई, मार बुढ़िया खाई, मार नंदिया खाई कि नाई खाई, तो वही हिसाब से अपन खाए पिए के चाही। पहले दे लाई का या रुक जाए चाही, हमरे सब दे लाई लिया जात, तो तोहरे सबका भुखिया लाग गए पहले, तो हमरे सब का करी हम है। अरे, ई भतार काटिन सास समझती हमें, सास नहीं समझती, अब खुद सास बने लागी। अरे भाई, पतुआ वाली हो गई ही, पतुआ वाली, तो काहे हमें सास समझिए? हमें तो एक ठो सामान समझती, कूड़ा कचरा समझती, कोने में बहाई दिए हुए, हुए समझती है मैंने भतार काटिन। अरे, अम्मा सास नहीं समझती, दुश्मन समझती, बहनी दुश्मन। अरे, भगवान, भगवान आगे उतरिए तोहरे सबके। जैसन हमरे सथवा करबो ना, तैसे तोहरे सथवा होई, ये जाने लिया। हमरा बिटिये 2 दिन का ती आई, लेकिन नाई कहू कि लाओ, पहले खाई का खाने पानी खवाए दे दिया, यहाँ कह दे, सेवा सत्कार कह दे, तो अपन बैठी ली ले दाबा। ओकरे बाद में पहले बैठी गई खाए पिए, ऊपर से ना हम ही पूछू, ना हमरे बिटियन के पूछू। खाओ, धरे रहो, माई लुआ, खाई लियो, डाल लियो डीरा में जितना खाना पानी बनाए बाटी। हमरे एक तिरिनिया नहीं छुआ खाना में की, तिरिनिया नहीं छुआ। अरे भाई, तो पतोहिया बनाई ही ना, तो खाओ, खाओ सास बन के, हमरन का कुछ नहीं खाए पानी बाटे, खाए पिए कोई तो हमरे बनाई लिए बाय। हाय रे हमारी मैया, हम नहीं जाने रहन कि ई तीनों मिली भी नहीं खाए बाटी। हमहू नाई जानेन बड़की जीजी, हम तो सोचेन खाई पिए होइहैं, सूतत बैठत होइहैं, हमें का मालूम है नाई खाई। हमन का गलती नाई है, हमन का पूछे के रहा पतोहियन से कि हमरे खाइन कि नाई खाइन, तो हमन का बैठे के रहा खाए। अम्मा रे, भूख लाग है। हमहू करे अम्मा भूख लाग बाटे। अब सुबह में निकरी रहन अपने घरा से, यहू नाई आयन, खाना पानी पायन, सिर्फ चाय नाश्ता पाए रहन, तो भूख नाई लागी? बहुत जोर के भूख लाग है। तोरे का समझती, तोरे का हम भूखे पेटे सूते दिया? नाई सूते दिया भाई। चल चल, चूल्ही बारी थे, हम बनाई थे तोरे दोनों मिलिन खाती। तोरे अपन खा पी, ओकरे बाद में सूत बैठ। और जय दिन तोरे इनका मन कहे घर में रहे के, तय दिन रहो। केहू बांधे नाई बनी बाटी, जानू कि नाई? डराए के जिंदगी नाई जिए के बाटे। हमार घर दुआर हुआ है, केहू के लिखाए पढ़ाए से नाई उनके होई जाए, जानू? जल्दी हम नाई कागजात पे दस्तखत करब, तब की हमार घर रही हमार। हाँ, चाहे कितना परिवार जुट जाए तो ये हमार जो है तो हमार रही, हमार बेटन का पूरा हक है हमरे घर पे। तोरे टेंशन ना ले, चल हम बना के तोरन का दिए थे खाए का। हाँ अम्मा, चलो।